दलिद्दरऊ का भिन्नहिया भेजे रहेन सब्जी लावे खातिर, अबहीं मरे देखाए नाहीं पड़े हैं, न रहे कौनो चीज का बिलगात कि जल्दी जाई, जल्दी बनाए खाई लिए। अकेले ही मरित बा, हम काम करत करत थक गए। ई बताओ, बैठी खटिया के कर तूरत हियो, कपड़वा काहे ना छाटियो? नौकर होई तोहार। नौकर हो हमार? हाँ। और जूता धइ गएन हा, कलिया लेवा रहा, गएन हा, धोए दियो, धोए। देखो बुढ़ऊ, आज तक हम जौन करेन रहा करेन, अब हम नाहीं कइ पाई, समझे? काहे ना करबो? अपन कइ लिया करो। कइ लिया करी? तब और का? वहाँ केहू कहे लिखा के ना आया है कि नौकर बनि के सबका काम करबे। तब जो हमरे आगे पीछे ना है, तू ना करबा, बिला अंदाज ना करी है, का करी? गाँव गढ़ी करी? ना, तोरे हाथ गोड़ नाहीं बाटे? हाँ। कि तू खाते हो नाहीं? खाई तो कोई कमाई खाई थे? बना के दे दी तो उहे बहुत बाटे। हाँ। और हम ना कुछ कह पइबे। तो ई बात है। हाँ, आज तक हम ना जान पाए ना कि ई बात है। इहे खातिर बाल्टी भर कपड़ा भेवा ना छाटियो तू। तो जाए धोए लियो ना। ठीक है, धो लेबे। नाहीं कहा था आज के बाद। हाँ, तो जाओ। हाँ। खुद तो सीख लियो है। दहिजरू क पूत लोग नौकर बसाए है बापो पूतो। अरे बहुत बढ़िया मेहरारू पाए गए, पूरे इलाका में ना होई भैया। और का यार, सुख से जिंदगी कटत है, कौन दिक्कत है? हाँ। ए बिलांदाज। ठीक है, ठीक। ए! अच्छा, अच्छा। अब्बे सारे फोनवा छोड़ भाग जबे लौड़े मिल जाई साहब। का है, उठ पहले बताई। ई बताओ, तुअर मेहरारू काव सीखी थी? काव सीख के आ रहे हो, काव तय सिखाई थी? सिलाई सीखे ही और का? सिलाई बिलाई नाहीं कहित है। कपड़ा भेवा रहा हमार बाल्टी मा, नाहीं छाटिन। जूता हमार गंदा रहा, जौन है लेवम चला जाना, चला गया ना, मैला ना कहन धोए दे, होका नाहीं धोइस। खाना नाहीं बनाइस, कहिस कि तोहार नौकर हन। यस कहिस कि नौकर हन? कहिस। कहिस आज के बाद कुछ आज अब हम यह बता दीत है। कहिस कि आज के बाद कुछ नाहीं करब बुढ़ऊ, आपन कपड़ा लत्ता अपने हाथे धोए लिया करो। हाँ। हाँ, तब तुहा मिही खातिर पालन पोषण, शादी ब्याह किया ना कि बुढ़ऊ के सेवा ना होई, बुढ़ऊ खाना ना पाइए, बुढ़ऊ कपड़ा ना धोवा जाई, यह उचित परत है? अरे हम तो जानी कि तब तबीयत खराब हुई, लेकिन जब यस कहिस कि तहार नौकर हुई, तब तो भाई बहुत गलत की था। हाँ, देखो बिलांदा, कच्चा ना करो हम मैं। हाँ। हाँ, बहुत दिन से हम देखत आई था। तो पहले ना बताए नहीं तो जब गलत कदम उठा दिया ना, तब लौड़े तीन हो जाओ तबे। फांसी वांसी ना लगा, हाँ। कौन मेरे जीवा नाथ हो जावे। फांसी लगाई बा, फांसी लगाओ लायक तो दिखाई था। कुछ गलत कदम कहो तो। हाँ, उठाई के दुनिया देखी तमाशा। तू बप्पा टेंशन ना लियो, हम ओका जाके समझाई था, अगर ना मानी तब बताई था। यही लागे जाओ। हाँ, जाई। हाँ। का करत हुए बैठ कर? कुछो ना, बैठी हन। अरे का बताई तू का, हम केतना से चक्कर समझायन। का भवा? जैसे कोनो काम जब करा करो तो हिसाब किताब से करो कि जैसे सांपो मर जाए, लाठी ना टूटाए। मतलब का हो तोहार? अब जुरता जब ऐसे घूर लेते तो पता नहीं क्या गांड फाट जाते हमार तुरंत है। हम ही कहा जाइत है कि बप्पा का तू नौकर कहू रहा? हाँ, कहन तो रहा, हम उनका नौकर होई जौन दिना भर और वो उतरे रहा थे काम ही काम। अरे तो जैसे छाट दिया तू एक आध चक्कर। हम नाई धोए पाइब, अब सीधी बात कही बा, हम नाई धोए पाइब। हाँ। तो वो तो हम तैका समझाए रहे हैं, लेकिन मेन बतिया ई पर जात है कि जैसे बाप हुए तो यही मेर करो कि जैसे एक दिन छाट दियो तू थोड़ बहुत, फिर दो दिन ना छाटती कि जैसे हमरे ऊपर परेशान ना आवे, ऐसे मजे मजे जब हाँ, तो हमें ज्ञान ना दियो, तोहार बाप हुए तू धो, हम ना धोए पाइब। इतना दिन तक कई दिन बहुत करेन, अब हमरे बस के ना आई है करे के, समझो? कुछ नहीं करबे हम कुछ नहीं करबे उनके अब। हाँ। हाँ। अरे, इसे थोड़ो बहुत कह दे। का थोड़े बहुत? खाना बनाई तो उतना खाई ले, बहुत बा। हाँ। हाँ। चल ठीक है, तो अपने हिसाब से कर, लेकिन जैसे हमार कहे मतलब वो ये रहा कि इसे जग जाहिर ना हो पावे बस। का जाहिर? हाँ, लेकिन हमसे रिसियायो ना, ये बात बोल देना, नहीं तो फिर हम चपंचा हुए। ठीक है? ठीक है, जाओ। हाँ, तनी हिसाब किताब से। और खाई ली दुई कवा, तब जाई कहूँ अपने काम में। पतोहिया रे, पतोहिया, ले आओ खनवा। कौन टिफारे हो तू तो बहन वैसे? 2 मिनट सोवे ना देते हो हमें तू। मने खाना खाई के हमरे भूख लागे, तुहे सोई बिलगात है। रतिया में का करत हो, पहरा दिया थे हो। इतना फ्री ना है कि बनाए के तुहे डराई, समझियो? जाके बनाए के खाई लियो। बनाए खा ली? कुछ ना बनाए उनाए हैं हम। हाँ। जौन बनाए रहे, हमरे दोनों प्राणी खा के सोई गए रहा। अब नाई बचा खाना? अब नाई बाय। और बार बार हमें परेशान ना करना, हमसे बुरा क्यों होई नहीं, इज्जतिया उतार लिए तुम्हारी 1 मिनट लागे, जान लियो। एक लेके जब आप अब ये मेर काम ना होई, हम भूखे रहब हो। अब प्रधान का बुलायु नहीं, कोनो उपाय कराए, अगर हो पावे तो हो पावे, नहीं हम दूसर रास्ता अपनाई। हिनके लोग के हम रोज जौन है बात सुन के रहबे, रुका रहो बताई थे। प्रधानो पता नहीं कहाँ रह गए, कब के फोन किहन है। कह रहे आइत है 10 मिनट मा, पता नहीं कहाँ है। अरे बिगाड़ू भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार प्रधान जी, और का हाल है? हाँ, तो आज बैठो। चेहरा कुछ उदास दिखाता है, का बात? उदास दिखात है, हमरे ऊपर बहुत खटका है, हमें बहुत टेंशन है। ई का ये बताओ, मेहरारू हमार कब के मरि गए, आज 20 साल होइ गए मरे। हाँ, हाँ। और बिलान दास रहे, इन्हें पाल पोस के तक कैला। वो तो बड़ा रहे। और पतोह लाइन, अब ये दोनों जने गुट बनाए बिल्कुल सांसत किहाँ बप्पा के। ना तो टाइम से खाना दिए, ना तो बप्पा के कपड़ा लत्ता धोए। अब बताओ, पुरानी आदमी हम जाई कुल अपने हाथे करी प्रधान। तोहार तो फर्ज है कि खटिया बैठा रहो, खाना मिले, खाओ आराम से, कौनो देश दुनिया में मतलब नाई है। लेकिन जब यही मेर बात है तो दोनों जन का हम बुलवाई थे। हाँ, ये मेर हाल है। कहाँ गए हो बिलान दास? घर ही मा, हमेशा 24 घंटा घरे में घुसरा रही हैं। अरे प्रधान जी, का हाल? हमार तो हाल चाल सब बढ़िया है भैया। तोहरा? हमरे कचाहिन के अर्थ बताओ, हम रूमे में है, दोनों परानी वल्ला रहे दोपहर के टाइम पे। बप्पा नाई कचाहिन किहाँ बिलान दास, कचाहिन तुहरे दोनों जने हमरे जीव का किहा हो। तुहूँ बप्पा जब हाँ। करकच किहा रहा था। काहे ना करकच करी? थोड़ बहुत मान लें, एडजस्ट करो कोनो में। एडजस्ट नाई कर पाए। नई जमाने के मेहरारू। ये बताओ प्रधान, हम पुरानी आदमी होइ गए, हम जब खाना पानी ना पाइबे, तब जौन जे साल भर, तो जब 6 महीना। तो 6 महीना जब हाँ। प्रधान जी, बिना खाए पिए ही मेर है, देखो तनी। नहीं, पुरनकी देहिया बनी है, कठिया अब तो है। बताओ प्रधान जी, 10-10 रोटी खात है। और बनावत बनावत थक जात ही। अच्छा, तो ये तरह सब्जी, 10 ठो रोटी और फिर ऊपर से चाउर और दाल अलग से। तो हम खाबे, हमार पेट हो, हम खाब जितना हमरे भूख लागे। तू उनका लड़का रहो, तू जौन मांगो तो ऑनलाइन दे, खायो पियो, इतना बड़ा भयो, बियाह शादी की, तो वो जौन खाते तो खाओ भैया, हमन कौन परेशानी है? बताई। काव नाई बताई? प्रधान, इन्हें लोग का समझा दियो, नाई हम कौनो गलत कदम उठा लियो, तब हम इलाका जवान कुछ ना कहो। हम कही थे कि गलत कदम ना उठाओ। अरे फांसी लगाई नदी ताल में जहर खाबो का, पप्पा? हम तोरे चाचा बताए खाबे? हम जहर खाई, चाहे फांसी लगाई, चाहे मना हो जौन करी। नहीं, नहीं, देखो। हाँ, जौन हमरे मिल गए, जौन करब। कुछ ना करो, ये सब तो आज सेवा सत्कार करिए, करबो, करो सेवा सत्कार। कई ले रे। हाँ? थोड़ बहुत अब देखो, बुढ़ौती जो है, कितना दिन अब ये जी हैं। हम जौन कहा, जौन करे पड़ी। अगर इस चीज पर सहमत हो, तो ठीक है, और नहीं तो बप्पा का कह दो, जाओ बप्पा। नहीं, नहीं, सहमत रही, हाँ। काहे ना सहमत रही हैं? तब कैसे कह दी जाओ? प्रधान, फोन आवत है। अरे प्रधान हो, उनके फोन अइबे करी हर बार से। हाँ, सारे बहुत फोन आवत है, जानते हो, कचान है जीव ससुरी, तो प्रधान इलेक्शन नजदीक है। बुलाए हैं। हाँ, तो ठीक है, समझा दो। मान जाओ भैया। आओ। हाँ। अगर हो पावे तो कराएं। बुढ़वा कहन काहे परेशान करते हो? हाँ? ठीक बा, तब कह दिया, और का। ठीक है बप्पा, हम चलित बा, ठीक। चलो हम आई थे, हाँ। प्रधान जी बैठो, हम तनी भर, बस तनी भर बाकी रहा, आई थे काम एक ठो। तो प्रधान जी जाओ तब। तो हम जाई थे ना, अब जब कोनो काम होई तब हम ठीक, आई। ठीक, ठीक, हाँ, जाओ। तब तक अपन काम निपटाई लियो। जाओ, पहले मोबाइल ले लियो अपन। हाँ, जा। अब कोनो बात होई तो बताई। ठीक, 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 ठीक। ठीक। इतना थक गए, इतना घाम है, एक बोरा खाद बोए में पसीना छूट गए भाई। क्या जानी कहाँ ही पतोहिया? ए पतोहिया, ते पानी ले आ गिलास तो। ते मिठो ले आए। पी ली तनी, तब जाई कहूँ चौराहा पे चाह पानी पिए, पूरा दिन जरि गए नहीं। का बताई हाल। लाओ पनिया रे। का हरामी, का मरा जाते त तवने से ही लेके मार बे कराए, मुंह करिया होई जाए, जौन करिया बाटे। दलिद्दर नहीं के आवत जात दुश्वार करे बाटे हमार। का मरत ही रे, तवने चिल्लाते पतोहिया, पतोहिया। पानी चाह रहा पीबे गिलासा, खाद बोए गया ना। उठ के तोरे हाथ गोड़ा पी नहीं पावत हो तू। हाँ। तो नौकर हुआ ही, वैसे सही तुम्हारा दिमाग खराब भई रहा था। ये लेके हम धई देबे, बता दे हमसे जब बोलबो तो। दलिद्दर का आदमी कहाँ। अब हमेर काम नाई हुए भरे खाए, अब कोहिस नाई कहा बिलान दास, बिलान दास से। अब बप्पा गलत कदम उठइहैं, इन्हें लोग का जब तक लौड़म ना मिला, जब कल नाई है हमरे। रुका रहो अब। बताओ हाल, पूरा जिंदगी जर गयन, काम करत करत मर गयन कि धन दौलत बनाए ली, लड़के ये मजा करिहैं। और आज हमारी हाल है कि गिलासा खाना और गिलासा पानी नहीं मिले वाला है। का हो बिगाड़ू, का बड़बड़ात जात हो यार? अब ना होका कुल पूछो भैया। अरे हमार बहुत बुरा हाल है। अरे कौन हाल है बतइबो यार? पूरा खेत बारी धन दौलत हमार। तब और क्यों दूसरे को? और पूत पतुआ है। हाँ। ना टाइम से खाना दे है, आज गयन खाद बोवे। हाँ, तो का और जौन है, आयन खाद बोए, घमान है। हाँ। घाम देखते हो कितना जोर है। अरे बहुत तेज है। एक गिलासा पानी मांगन पतोहिया से, जौन पानी नाई दिहिस। अब जाई थे कहूँ जहर माहुर खा ले, मर जाब चले जी, हमरे बस की बात ना है बाबू। बहुत बड़ा उल्लू हो। हाँ। ऐसा कदम जिंदगी में यहाँ उठाओ के सोचबो ना कियो, ठीक है? तब का करी? हर दर्द का दवा है, ठीक है? ई बताओ, पतुआ अगर कहा कि अब्बे मार दिया भी करैया लइके तोहर मुँह और करिया हो जाई, तो उचित परत है हो? एक बात बता दी? हाँ। बहुत बड़ा तू चूतिया हो, आज तक हमें सबसे तो कोनो बात बतायो नहीं। तब का बताई? तमाचा मारो ना, हाँ। उनके सोचत ना वराए। हाँ। और हमें लगे है जुगाड़, हम बताइत है। बताए दो बाबू कोनो मेर तो हमरो जिंदगी बच जाए तो ठीक रहा। हम कहित है तू ले आओ मेहरारू। तब मेहरारू बुढ़ापो में कहाँ मिली हम्मे? अरे भैया, हम देखे हैं, ठीक है, ओकरे सिर्फ एक ठो लड़का है और यह बॉडी का ही। हाँ। चढ़ ली तोरे पतोहिया ना, हाँ। तो हुम्मस ना पइहैं। और कुल अब बोलती बंद हो जाई उनका। का इलाका यही कही कि बुढ़वा पखियान है। लारस कही। हाँ। अपना काम बनता, गांड मराए जनता, यही नियर सोचो। नाही, एमे नाही सोचा जात है भाई, अपने ना देखो कुल ओर। अब जैसे जवान लड़िका, पूत, पतुआ घर में आता, अब मेहरारू कहाँ शोभा दिया? अच्छा, ये बताए, तुम मर जाबो, तब दुनिया का कही? हैं? वो बतिया तो सही है। कही सार के डूब के मर गया हो, पुतवा पतोहिया ना खाना पानी देन, तब तार हंसी हसरन ना होई कुल लंग। तब चल बुढ़चोदी ले आई। चलो देखाई यही लागे। हाँ। और चट मंगनी पट से कुल काम। अले अब मुंह पर मारो। और जब तक जिंदगी हमार रही, मेहरारू बनाई खवाई, और जैसे ओकरे लड़िका है तू, हाँ। तब उहू का हम दे दे हिस्सा। काहे ना देवो भैया? हाँ, आधा हकदार बनाए दिया भाई। अरे यार, लड़का हो तहार सेवा करी भैया, जब तू और बुढ़ाई जाबो तो। हाँ, तब चलो यही लागे हम लेके आई। चलो यही और यही लागे घरे लेके जाओ। तब यार। हाँ, देखा तमाशा सार लोग कि बप्पा का किहिन। तब और का? आ चल। बेटा गोबरे, हाँ, बप्पा। तुहाँ हम लड़िका घत मानब। हाँ। हाँ, और तू बप्पा के हो हम। हाँ। चिंता ना करो, आधा धन, हाँ, तुहाँ दियाब। जैसे कोनो बवाल तो ना हुई? कौन बवाल हुई? पूरा धन दौलत हमरे नाम से है। हाँ। खेती बाड़ी, घर, हाँ, जवन भी है, गाड़ी घोड़ा, हाँ, सब हमार हुआ है। हाँ। हाँ। चलो तो बिल्कुल बेफिक्र रहो। मुँह मा मुँह देख के और तुम्हारे अम्मा की जिंदगी सुधारी का जान लियो। हाँ। हाँ, बप्पा पाई गए सरियारी तू, आ हो यार, आओ। तो जाओ ले आओ, खाई ली, बहुत भूख लागे हमरी। अच्छा, लेके आए थे। जाओ ले। उठो। का उठी? उठो खटिया पर से पट दे। हे, हट रे। कहाँ गए रहा बप्पा? ये सब के हुए एकदम? आओ, ऐसे बगली बैठो। चूतिया घती सब। चूतिया ना है। हम मेहरारू लायन है। यह दे। ये क्या हुआ बप्पा? और लड़िका वो है एक ठो। अरे हम इनके मुंह में मूत मारा भरा के, अरे कैसे पक, पक, हाँ। कुत्ता साले, पक, मारा। बहुत करके शुरू होइगा। पकड़ ले, हम अपना इनके मुंह में। अम्मा, भाग हमारे घर से, भाग, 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 भाग। ए, औकात में रहो। कुंदा घती का लेके आए हो तू? कुंदा घत? तोहार अम्मा हुआ है। हम अम्मा सम्मा नाई कहा अम्मा तुमने। काहे परी तुहार? नाई कहा। हम मौत मारम नाई कहबो तो। वो हमार अम्मा हुआ है? हाँ। बिना हमें पूछे काहे लेके आए रे? काहे ना लाई? ये हमें ना माना जाए। काहे ना माना जाए? ऐसा है। पापा, मुँह मुँह दियो तुरंत, हम साथ हैं। माना जाए, कुछ खिलौना खेलत हो कि नाई माना जाए, गोली खेलत हो। हाँ, चहुआ लेके आए, हाँ। ये चहुआ सारे भाग हमारे घर से। तो जमानी चला हम अब्बा, पापा, अरे, देखा थी चपला, बात बहा जब गिरता है। तो का चहुआ? हाँ। तू। हम अब्बा पप्पा देख लो, का कहा थे उल्टा सीधा। नाजायज औलाद साले नहीं का। सोना, सोना कहाँ पे रे? ना जा, तहार हुआ है। हमार हुआ है। कब पे रहा तहार? चाहे जब पे रहा। कहाँ 10 चक्कर नाजायज कहा सारे। जमतुआ हुआ है। चाहे जवन हुआ है। अरे? हाँ। हाँ? जमतुआ हुआ है। हाँ, जमतुआ हुआ सार। ए बापा, पानी मंगाओ तो गिलास। तब पानी क्या लाई? रुका, पानी ना, लौड़ा पी लियो, आओ, आओ। अच्छा, पर ये तो चलो घर में। बच्चा। बच्चा ना कहाओ, तोहार पतुआ हुआ है। तो जाओ बहनी, ले आओ, बच्चा जाओ, पतोहिया। बलबा हो जाए, कहाँ आई है, बैठी हुई एकदम हाथी घाटी, चलो हमारे घर तक बताई। ए! आई हुई जनावत थी। अरे, मैं बड़ी पतुआ हुआ, काहे इनमें रिसियात हो? खेत बारी, धन दौलत हमार हुए। वो चाहे जवन हुए, हम नाई मानब। नाई मनबो? हाँ। अपने पहले नहीं बढ़ार को समझाओ। का समझाई? हाँ, ना खाना देहे, ना पानी देहे, तो बुढ़वा मर जाई हो। सार के मेरा नाक कटाई नहीं सार। हाँ। एक जन का लइका है, एक ठो हो सार आई गाँव यहाँ दे। ए, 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 अरे, कहाँ जो गोबरा? बस, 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 बस। पटक के मारूंगा साले। अरे, रहाई दियो अब। पटक के मारूंगा? हो हिम्मत तो मार सारे तैं। हाँ, मार। अब्बे मारा। अब्बे देख, अब्बे। अब्बे तू ना अब्बे रहा, देख। मारा। हाँ, मारो। हाँ। मोहम्मद मारा। जब बे दाव पे, जब बे पटक पटक मारब साले। हाँ। हाँ। हरामी साले, खूब हो जाओ जो हमार, तोहरे दोनों परानी। हम रहाई ना आए, जब प्रधान का बुलाई। का प्रधान का ले? हाँ, तो बुलाई। हाँ, बुलाओ प्रधान। प्रधान का बुलाई लो, जाओ, जौन बुलाओ, फिर बुलाई लो, जाओ प्रधान का बुलाई। प्रधान के बल पर फूला घूमा। हेलो। अरे प्रधान चला, हमरे बप्पा छठियाई गए। जवानी चढ़ा बैठी। एक ठो जहुआ सार लइका आवा है, बकचोद घती दिखाई पड़त है, आओ तो। अरे बाबा, ई सार हरदम जहुआ जहुआ काहे कहत हो? रुक जाओ, शांत रहो बेटा, खटका ना करो। इनके तो हम आवत है। पसीना छुड़ा लिया सार का। हाँ। पसीना छुड़ा ले इतना हमार। बड़ा है, शर्म ना आए लगे, दूसर बाप बनावे ये। काहे ना बाप बनावे? अरे धान चाहते कहूँ चुल्लू भर पानी तो मर जाए सार। मर के तब का रे? झवहू। जो हमारे बाप मर के पुरन के तब पुरनके मर गए तभी नाजायज औलाद बनाया है साहब। हाँ, तो ना जाए ने, हमार लड़का हुआ हमार। कहिया पैदा करे हो रहा? हम पैदा करके छोड़े रहन पहले से। हाँ। ये का झगड़ा किया हो बिगाड़ू? अरे प्रधान जी, अब का बताइए, हाँ। बैठो। खाले बैठ जाओ तो। हटो, हटो, हटो। नहीं तो रहो बगलिए, बगली रहो, नहीं तो हाल ना बैठी, प्रधान उधान कुछ ना। बैठो। हटो हमरे बगली से, ना बैठो। हे हरा तो बताई। हाँ, जाए बैठी। ओकरे नाजायज वाला उधर सथवा ना बैठो। लड़ाऊ बैठावत है उन्हें बगली। नाजायज ना कहो बिलांदा, तोर भौजी हो जाए। चुप रहो, चुप रहो, चुप रहो। प्रधान जी, सुनो हमार बात। हाँ, बोलो। ई बताओ कि नहीं, यह उमर में यहाँ मेहरारू लावे, चाहे हो मेहरारू तो लइबे के एक ठो आदो का सारी ले, बकचोद सर, जहुआ सारे। फिर अरे, अरे, सुन बारे। अथवा ना छोड़ा, 376 लागी बिवाई ले तो है। रुक जाओ, रुक जाओ। ऐसा बात है कि जब इनके भरण पोषण नाई कियो, तब्बे तो मेहरारू लाए। हाँ। तब भरण पोषण इनके गणिया खोद दी, कितना करी इनके हम? अब ये तब की हम समझौता वही दिन तो समझा गयो प्रधान। हाँ। ओकरे दूसरे तीसरे दिन हुए, गैर खाद बोवे, और खाद बोए घामे में आयन, और कहे रे गिलासा पानी दे दियो, यह दे। नहीं। हे ऐसे मटकावत, अगवा पिछवा दे बाजी आए गई। कहिन मारब करई है लेके और करिया हो जाबो। अरे। तब मने हम का करी? तभी तो नहीं कहे के चाहिए भाई। हाँ। अरे मालिन कह दीन हा, तो का गलती रहा तो माफी मांग लेत कहते हो। तब ई का करे लेके चला आयो भाई? हम लइके आयन है प्रधान मेहरारू, और हमार धन हुए, हमार दौलत हुए। ना, ना। हम मेहरारू राखब अपने घरे। हाँ, ठीक है, ठीक। हमरे सुख दुख में साथी हुई, और वो बनाई दुई कौर हम खाब। हे जरा ये दोनों परानी चाहे धसे जा। हे जरा साले। हाँ, हे जरा हुई तो मेहरारू पाई। अच्छा, चलो। हे मेहरारू, एकरे कलुटवा में का तू दिया की वजन आई? हमें हाँ, हाँ। कलुटवा कहे तो बात जे मुहा। वो पता ना कब से चली आई। हमें बहुत अच्छा लागे तो हम चली आए। हाँ। हम का दिया क्यों करिया करिया बहई चकर? नाही, करिए भर नाही है, बहुत सुंदर लागत है। हम चली आए, हमें हमारे सबका दिल मिला है। करिया गोरहर से का हुआ? करिया गोरहर से का मतलब? बहुत सारे भड़वा घटी बैठा, देखो ना। अरे, हमार लड़का वही है ना। प्रधान हो, हे प्रधान, हाँ। का इन्हें के समझा दियो। कायदे से। हमारे हाथ इनका मर्डर होई तार के हम मार डालब इन्हें। हमें नहीं हाथ है, हम ना मार डालब, हाँ। नहीं दिया। ये हमारा लड़का हुआ है, छोटकना लड़का है, लड़का ना, लंड हुआ सार। हाँ। ये? हाँ, वो है। हाँ, बैठो, बैठो। हमारा फरान साले। अरे, अब्बा अगर झाड़ जा रहे हो तो अब्बा जाए पूरा खेत लिख दे अभी का। हाँ, नहीं, नहीं। हाँ, बप्पा, चलो, वही अब्बा लिख दिया, तू लड़े तीन हो जाबो। हाँ, तू लिख दे बस, पाए, हाँ। सब पाए। वो हुआ जाबो, रोजे तो चार साल कहना जाए, औलाद होए ना लिखिया। ओ साले, मैं ना जाना। के अनुमति है सब है। रोजे का चाहिन करत। हाँ, हमार मेहरारू एक गवाही डिक्टेट दे। अरे, तो मेहरारू। हाँ, हाँ। दे देबे गवाही। रहाई दे, गोड़ प्रधान जी समझाए दो, खूब कायदे का बढ़िया से। करबो। इनसे कह दियो कि ना तो हमरे लड़का से बोली हैं, हाँ। और ना तो हमरे दुल्हन से बोली हैं। अगर बोले कोई तो अम्मा कह के गोहरई हैं। हाँ। हम अम्मा नाई, नहीं कहबा। लेकिन हम तो कहबा बेटउआ। हाँ, तो बेटउआ हम तो बेटउआ कहा, हमार लड़का हुआ, हम कहबा। साथ दिया, भले तू अरे नाही, ऐसे कैसे? हमार लड़का हुआ तब का? अरे बिलान दास, उ जैसे पथरा सड़किया बना से दुर्मुटा लाई चढ़त है, कहूँ आएगा जब पेट मरा तो चटनी हो जाबो कुछ साले। ना, फूली ही कुछ सामान ना कह पाई है। फूली ही। और उन्हें तो इतना बेमौत मारा पटक के सार के है ना कि जिंदगी मारा का है मेरे लालन मरवा? अगर तुम्हें कुछ कही है, ठीक। तो वही कहूँ लटाए के। हाँ। और ऐसे एक करवट बदल जाए। बस, बस, चटनी हो जाई, हाँ, ठीक। जैसे हाँ, हमें लगता कहो मर्दा ऐसे मारी नहीं मर्द मारा। हाँ। खत्म हो जाओ ठीक है, मैं ऐसे करब। अच्छा, सुनो बताई, सुनो। भैया बिलान दास यस है हाँ। कि धन दौलत तोरे बप्पा के नामे है कुल। एका जलते हो। तो आपस में सामंजस्य बना के रहो, नहीं कहूँ लेके वो ओकर लिख दी जो हुआ कहीं। हाँ, ई ठीक है, जौहा कहो तू। बप्पा। हाँ। रुक जाओ गोबरे, खटका ना करो। कहे जो प्रधान हुआ है। तो अब कुल मिलाए के री, आपस में मिलजुल के रहो, ले आए है तो भगाए तो पइबो ना। काहे से सब कुछ नहीं नामे गामे है। तब जब रहबो ही, तब तोरो हिस्सा लाग जाई। अगर प्रधान अंच पंच करिहा, वही तुझसे बताइत है, तो पूरा जाय के नहीं महतारी पूत का लिख दिया बचल संपत। भाई, अंच पंच कुछ हाँ, ना करिए भाई। पूरा अचल संपत लिख दिया। हाँ। ये लोग चाहे भीख मांगे खाइए। भाई, कुछ ना अंच पंच करिए, आराम से वो बनाइए खाइए, तू आराम से बनाओ खाओ। अब केहू से हाँ, चूल्हा अलगे अलगे बरी अब। हाँ? हाँ? अलगे अलगे बरी ना अब। हाँ, अंते बरी, पूरा दाल चाउर हमारे खेते में पैदा भवा है, जाए के अपना ले आओ, दोनों परानी अंते लौड़ा, लौड़ा। नहीं, वही बांट लियो, वही बांट लियो। हाँ, यही मेरे हुए दिया। यही माँ से निकाल चलो, ऊपर आ जाओ, इतना तीन जने। जान ले, दान दिया जाता है मेरे को। हाँ, जा, जा, औलाद ना। दे दो, हमरे तीन जने, हमरे तीन जने खाओ रे, वही दुई जने। ले लियो, दुई जने। दे दो, नहीं खाए। हाँ, ठीक है तब। अब ओकरे बाद अगले चक्कर ही अपन बोई है जो अब यह बात बता दियो, ना तो हमरे लड़का कुछ कही है, ना कहिए, ना कहिए। ना झगड़ा लड़ाई करा। ना कहिए। हाँ, तो हमरे मेहरारू का कह दो, किनारे ना भाग जाओ, चप्पल मारब सार का। अब देखो, जब उनका सामंजस्य बैठे लगी तो आपस में बोले बतुआए लगी है। बस। अब वही नहीं सामंजस्य बैठे, भाई रिसियान है तो भाई तई थमा रहो। अच्छा प्रधान जी सुनो, ई हमें दे रहो थे भाई, जा गाँव भर में बतोहू है कि जैसे एक ठो जहुआ आवे अपने गाँव में। ला, ला, वही बताई दियो के जहुआ जबान कहूँ अगर गाँव को कह दिया ना, तो उन्हों ना जिंदा रही। खाओ वो पिए हाँ। खवाओ नहीं, जैसे बताइ दी कि जहुआ आवा है, अपने सब जान जइहैं। हे प्रधान, चलो, ऐसे ये साला सुनो, हम लायन है, जाइए अपन कोठरी उठरी दिखाई दी, कहाँ लेटे बैठे। नहीं, कोठरी में हम चल ले पहले। पहले हम ना जाए। हाँ, हाँ। अरे, यहाँ क्या करे? यहाँ करे? कोठरिया में हम ही जाबे। कोठरिया तुम्हें ना जाए, ले जा। हम पहले। झगड़ा ना करो, झगड़ा ना करो। तब तुम्हें पियला भाग रुका रहा सार। गोबरे? हाँ, अप्पा। का करत हो बैठा? अरे, बैठा रहन, का भाई? ऐसे ना आओ, चली बगिया में बैठा जाए। हाँ, गर्मिया तो लागत रहा, लेकिन हमें डर लागत रहा, थोड़े कियल जात वैसी। मने कौने चीज का डर लागत रहा? मैं धमकिया है, मैं अरे, धमकिया ऐसे हुआ था, ऐसे मुँह से कह दियो, बस हो जात है, उंगली लगा दे है तो उंगलियां काट लिया। हाँ। हाँ, आओ। ए पप्पा। हाँ? हम पानी पी के आए थे तोरे, चलो। पानी? हाँ। आओ, वहीं बगिया में बैठी थे दोनों जने। आओ हो। हरामी साले, ई कहाँ आए हो सार नला पपिए? जहुआ सारे नाजायज औलाद, हरामी कुत्ता। ई का बकचोदी ना? तुहे सार मार दे, सार नला तुहे कहती लागे, जहुआ चपाट कहती लागे सारे। तो बप्पे तो लगवाए ना हमार। लौड़ा बप्पा लगवाए ना, पप्पी ले तो मार गिरा दे हरामी साले। पियब जे झाटू खाओ, खाओ, खा। पीबे सारे, पीबे, पीबे। पीबे, बताओ, पीबे, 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 बताओ। नहीं, नहीं, हाँ? नहीं, नहीं। कहा सारे कि हम जहुआ हन? हाँ, हाँ। कह दे नाजायज औलाद होई। हाँ, होई। दहिजरक पूत होई। ना, हमारे ऊपर नहीं के दहिजरक पूत। हाँ? तू हाँ दहिजरक पूत। हाँ, हम तो ही है ना, सबसे बड़ा दहिजरक पूत है, लड़चट्टा हन, कुखाना कुलन बाबू। हाँ, तो जान के अब दोबारा जो इसी आएगा तो पटक के मार भाग सारे हरामी। कहना है ना हाँ। कि जैसे गोबरा जवान है, हाँ। तो होका एक ठो आईफोन ले दी हाँ। और रीलिए बनावे। अरे, तुम कब्बे नहीं सोचे ना कि हाँ, आईफोन और वही हमरे होते हैं, नाच कूद दिया जाए। हाँ, तब का? हाँ, बहुत चले ना। हाँ। का भैया? भैया गोबरे? अरे, बताई पाओ। बिना अंदाज में मारी ना बाबा। बिना अंदाज मारी नहीं? हाँ, मारी। जहुआ हुआ कार रे। हाँ। तार बड़ा भाई हुआ है। का तो नहीं फंसा ले आएगा तो मुंह में मूत मार पानी। अरे हम उनके मुंह में मूत मारब, पटक के मारब, नला लो खुरवाई धई देबे ते। अब देख ले, कर दे बड़े तो गले कह रहा तू कि क्यों मारे? नाही बच्चा हमार। देख लो भाई, अब देख लो, काहे मारी ने? बताओ, हमरे लड़का के यहाँ मारे के चाही? अब बहुत बवाल कर लेबे हम। सुन लियो, अब्बे चलो, अपने बराबर है, अपने पटक पटक मारी था उन्हें सार का। हाँ, हमार लड़का रो रहा है। सामने तो चलो मारो ना तो अब बहुत हो जाए। हाँ। हाँ। चलो गोबरे, यही लागे चलो। चलो। हाँ, आओ तो बताई। गोबरे, हाँ। आज जवन हाल करब बिना अंदाज के कि उन्हों सार जान जाई हैं। हाँ, तू रो ना। हो सारे, ते काहे मारे लड़के को रे? अब बोल सारे, अब बोल। काहे मारे? काहे ना बोली सारी? हाँ? काहे मारे रे? काहे ना मारा? हाँ। ऐसा मारब सारे। काहे मारे तब हाँ, बताओ। ये मैं ना सह पाई। नल के लगवा रहा? तू लगवा रहा। तब हम लगवा रहे, हमारे लड़का पानी पिए काहे जहुआ सार पानी पियो, ऐसी छुट जाओ। जहुआ का अपने मुंह से बिना अंदाज। नहीं, पतंग पकड़ के वही हम जहुआ का हम नाजायज औलाद कहा, तुहे जौन के करे दियो, का कर सारे हम पैदा किए रहा। तो तू तो हो हमार लड़का, तो तू कहाँ से बे? हम लड़का ना आए हुए, ये हमारा अम्मा ना आए रहे। ठीक है, मेरे तार बप्पा हुए तो तू हमार लड़का ना हुआ? ना हो गए हो, पर अब देखा तो का तो काली और झांट कितना हरामी रहते बियाह के। हाँ, काली वो हरामी है और रही हरामी। जोर करे खोई कह लेता है। तो हम मारब ऐसा करब जोन करे खोई कह ले सारे। आज के बाद अगर लड़के को उंगली लाग गए तो पुलिस ही है। पुलिस अब्बा जैसे फिर अकेल पाए, फिर मारब बल भर सारे। हाँ, हाँ। मरबो तू। मारब। ये मेरे काम नहीं हुआ हो तो बताई हो। जा, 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 सारे, जा। एक सारे कमीना हरामी साले। गोबरा। हाँ। पियो जितना पानी पिए को है। जितना पिए को उतना पियो पानी। और घर में पियो। हर सामान ते अंच पंच कर। कोई सार अगर बोली तो बताए। हाँ, तू पानी हमरे लगे रहे ता। पियो पानी। पियो। देखी तन के बोला। हमें बताए दे इनसे जौन बताओ। अब हमें बतावे कि है भैया कि कुछ करे के हो तो भैया करो। ना कहो, सैया कहो। हाँ, हाँ, हाँ। मतलब सही है वो, हम नाई कही थन। जैसे हमें यह बतावे के है कि हम नाई कुछ करबो तो हम पे लड़का बच्चा के लेके हम चली जाबे। नाही, अब तू चली जाबो तो हम मने कैसे रह पाइबे? तो हम चली जाब। मने महीने साथे रही तो दादा चली जाबो तो हमार कैसे रात कटी? तब लाओ, कुछ करो हमरे लड़के के, हमरे लिए। करो, हम होके उपाय कर दिया भाई। ठीक। तत्काल में उपाय करबे। ठीक है। हाँ, हमरे बिल्कुल जान लियो कि दिल पर छुरी चलत है साई। हाँ। चलो तोहरे दोनों जने घर में तो बताई। चलो। आई थे हम। कब के फोन लगान है, चिरौजी बुढ़चोदी पता नहीं कहाँ पूरा दिन गायब रहत हैं, यहीं खड़ा है ना आधा घंटा। अरे बिगाड़ू भाई, थोड़े यार उसी फंस गए ना। ये बताओ, हाँ। तोहरे सलाह से तो हम मेहरारू ला तो भैया का और जे हमरे पूत बिलानदास हैं, हाँ। वो ऐसा ही आग मूतत हैं, लड़का के हमरे मारत हैं, गरियावत हैं, नलपा पानी पियर रहा, बहुत अंच पंच काम किहेन। तू बहुत बड़ा लंडूस हाँ, लंडूस ना है। का लंडूस है? जब बाग डुअर सब कुछ तोहरे हाथ में है, तो उ सारे कौन हिम्मत कि तोहे लड़का के ऊपर यार हाथ हम तो यही कहना है ना, हाँ, कि जैसे उन्हों लड़का हुआ हमार, हाँ, और गोबरो हमार लड़का हो लइके गयन है, हाँ, तो ओकर सारे के दे दी 4-6 बीघा, आधा अंतर है। बहुत बड़ा चूतिया हो। हाँ। गड़िया तोहरे लात मारी। हाँ। ठीक है? हाँ। अब का जाने कहाँ तुम्हें भगवाई। तब का करी, कौनो जतन? हमार कहा मानो। हाँ। लिख दियो वही मेहररुआ कहिया, वही लड़कवा कहिया। पूरा। पूरा धन दौलत। हाँ। और न सारी का ना, बिलान दसऊ का निकाल चप्पल, चप्पल है चप्पल मार के उनके दोनों परानी का भगाए। और घर से भगाए दियो। बेदखल कर दी। तब यार। हाँ। और जाई इन्हीं का लिख दी कुल। लिख दियो। और ना लिखबो तो भैया देखा तो ये रोज तार करकच होई, ये ले। हंसत रही। अरे वही दिन से सुख से पानी नहीं पिए दिया था सार। वो यह सार चाहत कि भगवाई दी कौनो मेर और राज करी, हम तुम्हें सताई। यह मतलब अब हमरे दिमाग में बात बैठा। ओकै मतलब है कि ऐसे रोज करकच किहा रहो। हाँ। और दुलहिन हिनके भाग जाए, बस कुल हमार हो जाए। तो हम भागे ना देबै। अरे चिरौजी जहिया से लइ गए ना भैया, हाँ, ऊ सुख, ऊ सुख मिला हम्मे कि अब का बताई। मने कुल सुखा मिला था? हर सुख मिला बाबू। वो वाला? अरे बगैर बिछौना के लिए जाओ बिल्कुल। अरे यार, हाँ। देखो भैया, हमार कहा मानो तो सुख तो मिलबे करी। ना आए रही है बिलान दास। हाँ, पक्का बताए थे ना आए रही है। अब जाए थे घरे कौनो पैंच हेरब, और जैसे कौनो पैंच पाएन बस जाओ। पैंच वैंच ना हेरो, यही लागे जाओ और तैयार करो और चलो हम गवाह बन जाइत है और जाओ लिखाए दियो। ठीक है। हाँ। जाइत है। अम्मा, हाँ। कहाँ रह गए बप्पा, देखाई ना परत है? अब गए हैं यहीं कहूँ। हम तो हे, हे मोटका, पहले हटो तो रहिया माँ से। ये का भाभी, का सुतारे ना बोल। भाभी तो ना कहे, हमें ना तो मुँह से चेहरे निकलेगा, जान लो। तो अम्मा मोटका का बोल तू? काहे तू रहिया में छका खड़ी हुआ थी? जब देखो तब पूरा छकाए दुआरिया खड़ी रहा थी। आए के जब से आज मैं सखी तक पड़ी गई। हमरा लड़को झगड़ा ना करो, ठीक है? जैसे कहो। अरे राय के मारे वाले उन्होंने तो पर हमहू तुम्हें मार दे के बता दी। बूढ़ा चुप्पे रहे तो, तुसे हम बोले नहीं चाहिए, तो समझू कि नहीं? का बोला नहीं चाह? अबे वही दिन मारी सब अघारे नहीं तुम। क्या मारा है? तुम्हें मरवा ही मारा। यहू पप्पा तो मारी। पेला तो गए तार मारा। हाँ। अरे बुढ़ऊ हमरे सामने कहूँ मारे हो, तुम पे कालिया हो, कम इज्जत बनाई दिया। जाओ, चुप भाई, मारे लो, तो मार कहे हाँ, चलो, तुम लेकर जाओ। वाह। और हमें लोग आए, गोड़ फैला फैला छकाई ले हमारे घर पर। जैसे नहीं पूरा रहा कुल। भाग, भाग, चला जाओ हमरे घर से, कजान लियो। लौड़ा चला गई है। उल्टा काहे बोलत है? उल्टा काहे बोलत है? मारी ढारे में कजान लियो, हम डराइत ना है बूढ़े बूढ़ा के केहू के। हाँ, जाओ, जाओ। जाओ। हरामी का बतवा ले, पप्पा ही है तब। बप्पा के सामने ऐसे तम हो तो बोल दिया करो। तब ना बोल पाई है कि बोल दे, तब आवाज ये ना निकले। मुँह पे दे, बात जाना थी ना, तब ना बोली है बस। औकतिया ना है, और वो दोनों जने लड़ाऊ बना रही हैं, जब पप्पा ना रही हैं तब। काहे बाहर खड़ा हो तो? तब अबे हुआ करिया करना कही। क्या करिया के बा? अबे आई खूब गरियाई है, मने कल तो लड़को से हमरे भिड़ी रही, मारपीट करे रही। के बतैया? तब? हुनका गोरहर का तो उ हाल होई ना कि वह मांगे भीख ना पाई है। ये काम करो, गोबरे। हम सलाह लिए गए ना मनई से। हाँ। और चलो, हाँ। काल, हाँ। तुहरे दोनों जन के नाम से, हाँ। पूरा अचल संपत्ति, हाँ। बैनामा करे दी। अब काल का, वो आ जाए, चलो। आज ही ना, हाँ। हाँ? आ जाए, चलो। नहीं, बे, फिर रतिया के हम मारी। फिर सजोग बवाल करी है। हाँ। कि तो राहु और देखो। कसम खवाए ले तू से कि हम्मे छोड़ के जाबो नाहीं तू। नाहीं जाबे। हाँ। हाँ, नाहीं जाबे। बस वही कही तो नहीं। चलो, चलो, ही लागे। पढ़ती तो बाद में अंच पंच करो। हाँ, बस यही लागे चल के लिख दियो, काल के, काल अतिया। आओ, चलो, ही लागे लिखे दी। हाँ, चलो। ना बप्पा है, ना उ सार जहुआ है, ना उ मटकी ही, कुल कहाँ गए हैं? सुबहिया, सुबही का आदमी कहाँ तैयार वैयार होए, होए निकरे। अब बताओ, 6 बज गवा, यह जो नाई दिखाई पड़े कौनो कुल। हट रे, पीछे हट। जाओ। उठ भैया, चल, निकल। कहाँ, कहाँ? उठ खटिया पर से उठ। नीचे बैठ। नीचे बैठ। भड़ुआ सारे पटक के मारत सार। फिर भड़ुआ कहे। यार, साले जहुआ के पास सार, हम ना उठेबो हमरे घर से। सब हमरे नामे, हाँ। नामे, हमरे लड़का के नामे, बैठ जा, मैं बैठ। अब सार नामे का। ए भैया, बिना। अबे खटिया पर बैठे लायक तू ना रह गयो, नीचे बैठ। जा, उठो, भागो। काहे? नीचे बैठो। काहे? कौन सार हमें ऐसे नीचे कह सकत है? नीचवा का जमीनिया जौन हमारे नामे है, हमरे। सब पूरा वही ना भैया, बैठ सकत है। तुहरे दुई जन के वजह से पूरा हम लिखे आयन खेत बारी। लिखे आयन? हाँ, पूरा टोटल लिखे आयन। झांट न जा रहा, बकचोदी ना करो, यही में नाई क्यों लिख दिया था? पूरा अचल संपत्ति बैनामा कर हम नहीं मानेंगे। हमने तो नहीं ना लड़का ना, लारे ना मानता। नाजायज औलाद नहीं मानेंगे हम। हाँ, ना मान सारे, हम हाँ। नहीं तो मानता है। भाग सारे, भाग। अब तो भाग जाओ सर, रुक जा, रोज रोज मार। ए, रुको, कागज दिखा दे गोबरा। इन्ना सार का बैनामा कागज देख लिया? ले, और जाओ। जोड़ के देख सारे। भीख मांगो, खाओ। यही, यही, यही रे बिजनिया दिखाई दे रे, बिजनिया, हरमिनिया का। हमरे मेहरारू का रे बिजाइन ना कहना, पटक के मारा कहाँ साले। साले, कहाँ? कहे रे बिजाइन, कहाँ रे? बिजाइन का मुँह चाटे रहा। हाँ। तो ओकरे रे बीज होई का? हाँ, होई का रे बीज, रे बीज। ले। रे बीज होई का, ऐसे रे बीज होई जात है। हाँ। अब तोहर मौत है वही खाते, कौनो हवाला का ना तो सार सही लिख दी भाई। ले, ले। वापस कर साले। ले, देख ले। चल वापस कर, करियवा सारे। चल। का वापस करी? खसवा। अरे सार, धमकी देबो तो हमरे बाप अरे पटक के मारब साले, नहीं का, मैं नहीं मानब। का ना? हम बहिना मनबे ना करब। जा। काहे ना तो ना मानो? हाँ। अब का करबो? अब फिर सही है। लाठी बात होई अब। अरे सार, तब तू यही कुल करे कहती सार लइके आए रहे हो। हाँ, जब तू कहो अम्मा नाहीं कहबे हो का हम। ना अम्मा कहो। या डाइन घती आई ही, कुंभकर्ण घती, पूरा लिखाई ली ही। हाँ, उनके नामे खेते बारी है, डाइन पाइन ना कहो। कुछ कहे वह ना। समझो? ठीक है। तू सार लिखते हो दिया है, लेकिन एक दिन पछताबो ना, तुहे लात मार के कुल भगाइन तो तू कहो। लात मारी, हमार मेहरारू मारी। हरामी हमें लात मारी, हमार लड़का मारी। तू काहे परेशान हो? जाओ। कुत्ता साले। जा, जा, चल सारे, चल। चल रे, कहूँ भीख मांग खाए लिए। जाओ। लेकिन ये सारे भीख ना मांग, राजस्थान में जा गांड मराओ, चल सारे, भाग, ए चल, भैया, जा, तेल ले जा, चटाई, धंधा कर लियो। दे दे, ला, ला, सारे, कै लीटर दे, ला, जा, ला, जा, सारे, जा, सारे, जा। कै लीटर तेल दे दे। है गाड़ी में धरा है, धरा। चल, निकल। ले ले। हरामी साले कुत्ता। हाँ। देख ले तोहरे सबका। जा, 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 हरामी। नाजायज औलाद, भड़वा सारे, चहुआ। गांड मराओ, सारे, जा। रेत मा गांड मराओ, रेत मा, हाँ। सारे वहीं। जा। लड़चट्टा। गोबरे। हाँ, अप्पा। अब जाए, अम्मो तोहार मजा करे, हाँ। और तुहो मजा करो, हमहू मजा करी। और तू रील बनाओ, और हमरे दू जने घर में अंच पंच करी। जाओ। चल बा।